गांव के हमरे बहुत आदमी पकड़िया के नीचे आवत हैं, सारी दुपहरिया वही के नीचे उधुम बहुत मचावत हैं। एक दिन बिजली नाय रही तो हमहू वही के नीचे आइ गयन। गांव के अपने 10-20 आदमी वही के नीचे पाइ गयन। अपने अपने हमजोली के गुट सभे बनाए रहें, पता नाय कहाँ कहाँ के बात जोर जोर बतुआए रहें। कुछ जने जुटे रहें तास मा, कुछ जने बजावें ताली, ढोंढ़े बोले करो न देर, चलो चाल अब हाली हाली। नौके लड़के लिहे मोबाइल, काने में लीड लगाए रहें, बगली वाला सुन ना पावे अस फुसुर फुसुर बतुआए रहें। गांव के बुढ़वा एक कोने में यहाँ पसपहुआ के बात करें, लड़कन का कोस कोस के मेहनत वह दिन रात करें। हंसी खुशी से कटे दुपहरिया, तूसे सबसे का बताई, अस ठंडी ठंडी चले हवा की एसी कूलर का दे पाई। और दिन के 2 बजत रहा, होत रहा हंसी मजाक, पहले खरखर खरखर बोली पाती, फिर आम चुआ एक पाक। दौरे तो दुई चार जने पर हग्गन आम पाइ गए, जे नाय पाइन वह खिसियाने, हग्गन हंसते आम खाइ गए। हग्गन बोले, "ई कुछ ना होए, हम भुतही बगिया म जाइत है, सबसे ज्यादा आम बीन के गांव भरे में हम लाइत है। और भूत शैतान खुद डराए हमसे, हमरे खातिर आम हलावत हैं, नटबीर बाबा बुलावत हैं हमका, वो उल्टे चिलिम पियावत हैं।" सुन के हग्गन के बात मुल्ला चच्चा जोसाइ गए, उठ परे पकड़िया के जर से और हग्गन के ठिराइ गए। कहिन कि तू का बोलत हिस पदनी, तोहरे घसका उंगरी पर नचाइत है, 1 कुंटल बोरा कइहाँ हम अकौरी मइहाँ उठाइत है। अब होए लाग तू तू मैं मैं, आदमी सब जुटियाए गए। यही बीच मा सज्जन भैया मौके पइहाँ आइ गए। सब बात समझ के वह बोले, हमार मानो बात, ई भीड़ भाड़ का हटाओ, 500 रुपया देब 1 कुंटल उठाए के, मुल्ला चच्चा दम होए तो देखाओ। अब मुल्ला चच्चा काढ़िन खीस, लौंडे सब लुलिहाए लिहिन, हो हा हल्ला कइ के चच्चा का चढ़ाए दिहिन। अब मुल्ला चच्चा बोले, लाओ 500 कुंटल भर उठाइत है, काहे बिटिया घस काढ़त हो खीस, अब्बे तुहें बताइत है। मुल्ला चच्चा बोले, का समझत हो तू लोग हमें? जवानी मा हम अस खेल खेला है, तू लोग उखार न पइहो मूरी, हम अकेल पहाड़ ढकेला है। तौले दुई लौंडे दौरे आए, तखत उठाए के ले आए। मुल्ला चच्चा उठावे जात हैं कुंटल भर के बोरा, गांव भरे मा कहाए। अब 35 किलो के आदमी जब कुंटल भर के बोरा उठाई, ई खबर पूरे गांव मा चाहे जे भैया जब सुन पाई, तो कुल मनई पकड़िया के नीचे मजा देखे आइ गए। देखते देखत पकड़िया के चारों ओर मनइन मनई सब छाइ गए। और दौरत आवा चच्चा के लड़िका पहले अपने बप्पा का हड़काइस, कहाँ ठेलुहन के चक्कर मा परि गयो बप्पा, अपने बप्पा का समझाइस। चच्चा बोले, लड़कस अपने इज्जत लाग है दांव पर, हमका ना समझाओ, अब्बे लगाए दीत है इनके सबके मुँह मा खपरी, भैया तू घर का जाओ। कुंटल भर माटी भरा गा एक ठो बोरा मा, और बोरा के मुँह बांध के उका तख्ती पर खड़िहावा गा, और शांत रहा, उठावे जात हैं चच्चा बोरा, भीड़ भरे के समझावा गा। अब बिच्चे मा धरा रहा तखत, ऊ तखत पर भरा धरा रहा 1 कुंटल माटी, लौंडे सब खड़े रहे तखत का घेरे, बुढ़वा सब दूर खड़े रहे लिहे लाठी। मुल्ला चच्चा बोले, शांत हो सभे, ई बोरा उठावे जाइत है, बहुत मजा लेत हो तू लोग भैया, अब्बे तू का सबका बताइत है। अब मुल्ला चच्चा बोले, शांत हो सभे, ई बोरा उठावे जाइत है, बहुत मजा लेत हो तू लोग, अब्बे तुहें बताइत है। 500 के नोट दूसरे के ठिर जमा किहिन सज्जन भैया, और तखत के किनारे मुल्ला चच्चा का खड़िहाइन, फिर दुई जने मिलके ऊ बोरा जैसे मुल्ला चच्चा के पीठी पर उठवाइन, बस मुँह के बल गिर गए मुल्ला चच्चा, उनके ऊपर बोरा आइ गवा। हाय रे बप्पा कहि के चिल्लाने, फिर सन्नाटा छाइ गवा। यक्के चक्कर चिल्लाने मुल्ला चच्चा, फिर मूड़ जमीनी में धइ दिहिन, लागत है खतम होइ गए मुल्ला चच्चा, जुरते लक्कू कह दिहिन। अतरा सुनते सज्जन के देही होइ गए ढीली, थर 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 कांपे लागे, उनके पैंट होइ गए गीली। कहिन मनोहर देखत का हो, सज्जन के काने में बोले, जाओ, होइ गवा है मामला गड़बड़, अब तू भैया खुद का अपन बचाओ। यहर मेघा घस दबे परे रहे चच्चा, उनके ऊपर रहे माटी के बोरा। भगत कहिन हटाओ ईका, अभी जू बचा है इनके थोरा। अब बोरा सभे हटाइन जल्दी से और चच्चा का खसकाइन। खाली पसरी उखरी है इनके, पन्नू सबका समझाइन। कहिन अभी मामला है ताजा, कोई जाने वाले का बुलाओ, अभी बैठ जाई सब हड्डी पसरी, हड्डी इनके बैठाओ। एक मिला दौड़ के गा जुरते, बैताल नाऊ का ले आवा, सज्जन मार डारिन मुल्ला चच्चा का, गांव भरे मा कहावा। पहुंचे जब बैताल नाऊ तो बोले, कोई ना घबराओ, इनका ठीक करे दीत है अब्बे, खाली एक कटोरी तेल ले आओ। जुरते तेल कटोरिया म आवा, देही मा उनके तेल लगाइन, पता नाई का चट से बोला, जैसे उनके हाथ हलाइन। मरिगन बप्पा हाय रे दादा कहि के फिर से मुल्ला चच्चा चिल्लाने, लौट के आँखी नाही खोलिन, नाही चच्चा फिर होसाने। सुकई बोले, जौन ठीक रहा वहू का बैताल बिगाड़ देहिन, जौन एक दुई ठो हड्डी बची रही वहू कइहाँ भैया उखाड़ देहिन। बैताल कहिन, घबराओ न कोई, मोटे काका का लिहे आइत है, इनके खाली दिहे है गर्मी, अब्बे हम ठीक कराइत है। अतना कहि के बैताल नाऊ धीरे धीरे किनरियाने, लौट के फिर बैताल नाऊ दोबारा उठे नाय देखाने। ले मुल्ला चच्चा के घर भर रोवत धोवत आइ गए, परे बेहोश मुल्ला चच्चा का जब मौके पर पाइ गए। अब मेहरुएं तो रोवें जोर जोर, मर्दे सब सज्जन का गरियावें, लौंडा बोला जिंदा न छोड़ब, सज्जन लौट के तो फिर आवें। भूरी बोले, देर ना करो, एम्बुलेंस का फोन मिलाओ, अभी चलत है चच्चा के सांस, इनका अस्पताल पहुंचाओ। मुल्ला चच्चा के लड़का 112 फोन मिलाए, जल्दी आइ जाओ भइया, नहीं तो मरि जइहें बप्पा हमार, रोए रोए के ऊ बताइस। अब मुल्ला चच्चा कइहाँ अस्पताल बहराइच लइ जाए क होए लाग तैयारी, यहीं जाए साथे, वहीं जाए साथे, सभे समझावें उनके लड़का का बारी बारी। निबरे काका बोले, सुन ल्यो भइया, जे मुल्ला के साथे अस्पताल का जायो, चाहे जतना पूछी डॉक्टर, पेड़े से गिरा बतायो। जौ बतइहो झगड़ा लफड़ा तो कही डॉक्टर, पहिले थाने का जाओ और पहिले करो रिपोर्ट थाने मा, फिर अस्पताल का आओ। तौले आइ गवा एम्बुलेंस, मुल्ला चच्चा का लदवाइन, लाद फांद के उनके लड़के बहराइच जिला अस्पताल पहुँचाइन। यहर भाग के सज्जन भइया प्रधान के घर मा घुसर गए, मौके पर मिल गई प्रधानिन, उनके पाँव पर पसर गए। जौले कुछ बोले प्रधानिन, सज्जन बोले, बचाए लेव, गिरे जाइत है गहरे मा, कौनो मेर प्रधानिन हमें उठाए लेव। तौले आवा प्रधान के लड़का, सज्जन भइया का उठाइस, घबराओ न तू सज्जन भइया, सज्जन भइया का समझाइस। लइगा सज्जन का बैठाइस कुर्सी पर, फिर ले आवा पानी, बोला, लेव पियो सज्जन भइया, फिर कहो आगे कहानी। हाँपत काँपत सज्जन बोले, हम तो खाली मजाक कीन, 1 कुंटल उठावे के खातिर मुल्ला चच्चा का 500 रुपया दीन। का पता हमें रहा भइया, दुश्मन सब खेल खेल दिहिन, कुंटल भर बोरा कइहाँ भइया, मुल्ला चच्चा के ऊपर ढकेल दिहिन बोरा। अब बोरा के नीचे दब गए हैं मुल्ला चच्चा, करकराए के हड्डी पसरी टूट गा, वह अस चिल्लाने हैं भइया, जैसे प्राण उनके छूट गा। अतना कहते कहत सज्जन के आँखी मा आंसू आइ गे, बचाए लेव हमका भइया, अब कहि के सज्जन फिर से ऊके गोड़े पर भर्राइ गे। एम्बुलेंस से उतार के मुल्ला चच्चा कइहाँ अस्पताल इमरजेंसी मा पहुँचाइन। पूछिस डॉक्टर का बात, तो मुल्ला के लड़के पेड़े से गिरा बताइन। मुल्ला चच्चा क देख दाख के बोला डॉक्टर, लागत है इनके किस्मत इनसे रूठी है, अब मुश्किल है इनके चल पाउब, इनके सारी हड्डी टूटी है। सुई दवाई करे दीत है, फिर इनका लइके जाओ, बहुत मामला है नाजुक, ट्रामा सेंटर लखनऊ मा देखाओ। के मुल्ला चच्चा के लड़के बोले, कौनो मेर डॉक्टर साहब हियें काम चलाओ, बहुत गरीब आदमी हन हम लोग, हमें लखनऊ ना भेजवाओ। अब बहुत किहिन चिरौरी मिनती, सभे बहराइच मा भर्ती कराए दिहिन। बप्पा के हालत है नाजुक, लड़के सब कहूँ फोन से बताए दिहिन। और सुन के मुल्ला चच्चा के बिटिया दमाद अस्पताल बहराइच चले के तैयारी किहिन। मुल्ला चच्चा के दमाद दुइ जन का और साथे लिहिन। देख हाल बप्पा के अपने बिटिया रोवे और चिल्लाए लाग, दमाद गरियावे सज्जन कइहाँ, अस्पताल भरे मा रहे भाग। अपने सालेन से बोला दमाद, तू लोग तो बिल्कुल मिटाए दिहो, पहुँचावे के चाही इनका पहिले थाने, तू अस्पताल पहुँचाए दिहो। और जब पहुँचैतू पहिले थाने, तब्भे तो बनत खेल, लाग खाड़ देती सज्जन और या तो जैती 307 मा जेल। बोला कि अभी कुछ नाई बिगड़ा है भइया, डिस्चार्ज इनका कराए दी, लांद फांद के जुरते ससुर का अपने थाना पयागपुर पहुँचाए दी। कहेस कि बहुत खास आदमी हैं विधायक जी हमार, बस उनसे थाने पर फोन कराए दी और खड़े खड़े सज्जन के ऊपर 307 के मुकदमा हम लिखवाए दी। और जैसे दर्ज होई सज्जन पर 307, जौन कहिहो वही कह के जइहें, दवाई दरमद अलग करइहें, लाख खाड़ दइ के जइहें। सभे जुटे बतुआत रहे, तौले गांव से पाँच छह आदमी आए, वही में सज्जन के बप्पा प्रधान का साथे लाए। और सभे गए साथन अंदर, मुल्ला चच्चा के हाल चाल लिहिन। घबराओ ना, कराइब दवाई दरमद हम, सज्जन के बप्पा हाथ जोर के कहिन। अब घंटा भर कई के पंचायत प्रधान मुल्ला के घर वालेन का समझाइन, खूब डांटिन फटकारिन सज्जन के बप्पा का और रुपया 20,000 देवाइन। और कहिन, लेव रखो ई का, दवाई इनके कराओ, कम परे जो पैसा कौड़ी तो फिर भइया हमसे बताओ। थाम के पैसा बोला दमाद, तोहार बात है प्रधान तो हम माने जाइत है, नहीं तो कराए के जेल तब छोड़ित सज्जन कइहाँ, ई का तुहें बताइत है। कहिस कि पता नाय कतरिन कइहाँ जेल तक पहुँचावा है, असवस ना समझो हमका प्रधान, 10 साल हम अपने विधायक के साथे बितावा है। जेबे में रुपया धइ के दमाद दवाई दरमद करावे लाग, जल्दी से कैसे बनी आयुष्मान कार्ड सालिन का समझावे लाग। मुल्ला चच्चा के पूरे देही मा बंधा पलस्तर। अब मुल्ला चच्चा के पूरे देही मा बंधा पलस्तर, 3 महीना रहे अस्पताल मा भर्ती, पसपौहा सब बिकाई गे उनके, खेत पात परा रहिगा परती। बहुत दवाई भय मुल्ला चच्चा के, तब्भो वे अपने गोड़े से भइया नाई चल पाइन। तब दौड़ धूप के दमाद उनके तीन पहिया वाली साइकिल उनका देवाइन। अब कहूँ जाए क होत है तो मुल्ला चच्चा भइया वही साइकिल से जात हैं, चाहे जौन मामला होत है, लेकिन अब फालतू नाय बतुआत हैं। सज्जन भाग गए रहे बम्बई, डरकन मारे वापस नाय आवत हैं। पता लाग है जाए क सऊदिया, पासपोर्ट बनवावत हैं, वह पासपोर्ट बनवावत हैं। तो दोस्तों, ये कविता आपको कैसी लगी, कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। आपकी बहुमूल्य प्रतिक्रिया का इंतज़ार रहेगा और अगली मुलाकात होगी किसी अच्छी सी कविता के साथ।